अरे जाता रह सऊदी कमाए गरीबी करनवा हमरे सैया हो, करनवा हमरे सैया हो, ना जाने कहिया होई अब मिलनवा हमरे सैया हो। अरे खाई खातिर बनई रे बाटी चटनिया। देखा, काने में ठेठी लगाए गाना गावता, उठा। छेड़ी इतना चिल्लात यहाँ, मार पीट करती हैं, के जा छेड़िए चरावे। अरे तोहर दुइनो बहन पगलान ही, का करी हम? अरे फालतू बकवास जिन करा, ठीक है? गरमान है का तोहर बहन ने? चुप रहा। जाता चराव कि नहीं? जा तू चराया बा। तू किथा बरे है? जात है, तोहार रोज दुनू बहन टन्ना रही। का कहे तू? कुछ ना। चला जाए चरावे। लेकिन तोहार बहन बड़कई बड़ी नीक लागत है। लागत है पउबा तू। बिना चराए आया जिन तू। बड़की सढ़ुआइन, हमहू चला। खूब बढ़िया से चर ले, जहिया घा गया, ये तोरे दीदी गुस्साइन हमका देख के। चल, तू काहे ना? चर ले बढ़िया बढ़िया, ये सब खाई ले सब। सब खा रहा। कौन है रे? का हो काका? ये का होत बा? छेड़ी चरावत है। अरे ससुर, मार पतिया खाए ले उखिए के, तो उखिए मोटाए का? अरे तो राजू, पतिया से उखी मोटात है? और का धन मोटाए? हमर रस निकरे का? तू मोटा जब जाओ, तू घुस जाई में। हम कहा था का करी, तू यहीं लेके आया है चरावे? का तोरे बाप के मेड़ आटे का? हाँ, तोहरे बाप का है ये? यार। हाँ? तोहरे बाप का है ये? ना, तोहरे बाप के हम जानता ही है ना। हाँ, तब? हाँ, चराव जो करत कइला तू, मर जा। ए, सुन पहले, कैस रंगबाजी करता है? रुक जा, हट के बतावा तो का भाई, रुक। हाँ, का करबे? टिबिल टिबिल बोलता है। तो का करबे? हाँ, तू ज्यादा टिबिल टिबिल बोलता है। निस्काना करता है, उतना दाई चलाबो करबे। का बाटे? हाँ, का बा? मार निस्कान करबे, ठीक भी? अरे, हमार सढ़ुआइन हैं दोनों, तो पता बा कि नहीं? तोहार सढ़ुआइन है, तो ले जा घरे इनका रखा, समझा? ज्यादा बोल, बूढ़ा। ए, तोरी, कहाँ जानता नहीं, समझा? नरिया तो ले जाबे कि नहीं कहता है? ना ले जाबे। ना ले जाबे? हाँ। ना लग जाई है। ना लग जाबे तू। जात ही लेके यार। ले जाबे ना? ना ले जाबे। आज उ बात दिखाई जिन पड़े हैं। ठीक बा? छेड़ी चराने बदे चला, इनकर हम घर उखाड़ लेन। तो हाँ, तो ई पतिया जब खाए ले तो मोटाए ना उखिए, समझे? बहुत चरावे के सब कोई हो ना, तो चला जा जंगले में लइके का। ना ले जा, का करबे? का करबे? हाँ। अब खियावा तहन उल्टा था मारा बहुत बेड़े हो जाबे अब है तू। जा सड़ुआन चर ले आराम से। जा। हो? जबरदस्ती करबे? हाँ, करब, तब का करबे तू? तोर हई जौन जबरदस्ती करबे? हैं, तोहार आटई? और केकर है? बड़ा तोहार आटई। मेड़ से गुना होता, ठीक है? मेड़ आवे जाए रास्ता होता। मेड़े चरता वहाँ छेड़ी। कहे मतलब तू सीधा मनबे ना। तो का करबे तू बहन? अब हाँ बताए दे, अब का करब? अब प्रेम से कहत है, समझ जा, दिमाग में अगर घुसत होई ते। प्रेम से कहते हैं, दुइ तीन लाठी मार दे, प्रेम से कहत है, बताओ ता। अबे मारे ना यही। चल ले सरुआइन, चल ले। ए, इनका देखा। तू चरउबे तू? चरउबे? चरउबे तई? हाँ, चरउबे, का करबे तू? हो? जा, जो उखाड़, उखाड़ ले हमार, जा। ए, रुकवा, ससुर, तो कहाँ सड़ुआइन चर ले तू। सड़ुआइन, जा, चर ले। हिल जा। हिल जा, हिल जा। जा, हिल जा, हाँ। हिल जा। रुका, तो का हम। हिल जा, सड़ुआइन बड़ी। ए! छोड़ दे, काका, कहत है, काका, छोड़ दे, कहत है। चरउबे? हाँ, ना चराओ, छोड़ा। आवा, ससुर, आवा। आवा। आवा, अब ई छेड़ तो उनका ससुर देव ना। आवई, जौन उखाड़े खोए उखाड़ ले जइहीं। आजु बात। बड़की सढ़ुआइन हमार पकड़ाए गई, बच्ची छोटकई सढ़ुआइन, आ दूसरे का अरहर फिर चरावत ही, पता लगे आए गयन, इहू पकड़ ले जइहीं भाई। हमार किस्मत ये खराब बा। ए भैया, तोका हमरा अरहर के मिली चरावे के? भौजी, हमार ये सढ़ुआइया नंगार रहे, हमके जाए चराई आए। हाँ, तो अपने मेहररुआ के लिए आया ही होता। काहे? तो बहरवावा तो बताई तोका हम। काहे फालतू बात करती है भौजी? अपने मेहररुआ के लिए आया ही होता तो इनका चरौता। काहे तुम्हार छड़िया छोड़ देती है? का करबा छड़िया का अब? तोका दाल वाल ना खाए के ओथा रहते क्या? अरे यार, भौजी देखत या खाता ना दाल वाल? अरे अरहरी के सामने तुम्हार दिन दिहाड़े में कलर पकड़ दी, कौन बात है आटे? पहले बताओ, दाल वाल नहीं खाता का? नहीं, हम गोबर खाए थे। वही लागत खात है, तबे तो ओकर अच्छे इज्जत ना पता बाटे। तू तो खात हो, तोकर इज्जत पता है, कलर पकड़ दी सब सामने। कलर पकड़त है, तोके के कहे पहले चरावे के, का बतावा? केहू कहे भैया कि खेत चराई लिया, हम खुद अपन मर्जी से चरावे आए रहे। तोका आज बहुते मारब, तू अउबा ना दोबारा। अरे मोरी माई हो। ऐसे तू चराउबा दूसरे के खेती? नहीं भौजी, ना चराऊ। चराउबा? नहीं भौजी, ना चराऊ। नदीगाड़ू नहीं के, हमरे खेती मिली रहा था इनका चरावे के। आवा तोका देई थी। दुल्हनिया। का बा बुढ़ऊ? कहत है तो कहाँ तोर बहन आई है दूर का? फालतू बकवास जिन करे, ठीक है, बुढ़ाई जा तू। क्या बकवास करता है? के कहत रहन है? अरे मेघालय तू जाए के कहत रहन, कहन हमार सढ़ुआइन है इन्ने। सही में? तब? आवे दे उनका दहिजरू के नाती का आज बताई थी। सुना पहले। का बा? अगर तोका से छेड़ चरावे के बा, कायदे से उनका बताई दू चरइहैं। का भा? जाए के हमार इतना नुकसान कराई दिया, समझ जाए कि हम बांध ली नहीं। बुला लिहू जेका बुलावे को हम देब ना। कैसे ना देबा तू? ना देब भाई, जौन हमार नुकसान के भरे ओका? हम का जानी, जे जरावे करा उन्हें भरवावा। तो हाँ, तो हम बान्हू ली नहीं, तो नहीं भेजू, अइहे लई अइहे। हाँ, ठीक है, जा तू, तोका देख ही लेब आज हम। हाँ, देख लिहू, जौन करे को कह ले जाए, जानू। हाँ, चला जा। आ, यहीं। आवे दे उनका दहिजरू के नाती का आज उनका बताई थी हम। अरे राम, दू ठे सढ़ुआ रहे, एक चले गए हमू, एक चले गए हमू। लेता आओ पानी तू, आवा लाइक जल्दी। अरे राम हो। खाना लिया, अब पियासा हो गया। मतलब, एस पियो तो हाथ पिराते का, एक बार फोड़ दूँ का होगा तू? हाँ, हमके खूब पियासा होबा ना, खूब पी लिया तू। बड़ा मयान की बैठे रच के तो। हाँ, बैठ। जानती है? हाँ। छेड़ी चराई के आई, हल्की बहुत थकान, गोड़ हाथ दबा देबू का हमार? अरे, हम बिल्कुल तहा दबाई दे। का? गोड़वा। पहिले का करा, हम तो कहीं कुछ और दबाई देबू तू। कहाँ ते छेड़िए कहाँ गए? छेड़िए? हाँ। छेड़िया तोहार, हमार सढ़ुआन रहन दूनो, तहन भुखान रहन, कहिन जीजा, हमका लिया चला चौराहा पे, लिया गए, कहे हम चाट खाब, चाउमीन खाब, फुल्की खाब, खियाब ये, कहिन जीजा, अब हम पेट भर गए, हम जाब घरे, हमका कहाँ जाब, कहीं पर माई खी जाब, वही हम रास्ता दिखाए, तो हम चली गए ना अपन थोड़ा दूर दूर कहीं के। अच्छा, रास्ता दिखाई दिया ना? हाँ। हम एक साल से ओकर चरावत रहे हैं, सोचे बेच ओच के गहना बनवाए ले, तो ओका हेरवाए दे, हाँ? अरे तो भैया के वो अपने बहिनी के बेच के गहना बनवावा था। वो हमार बहिन रही नी। तो के रहन? छेड़ी रही हूँ। और जेकरे खेतवा में गरहा चरावे ने, हाँ। वो रहन लइके आ रहन। ऊ सार पेले दादा, ऊ तुका चूतिया बनावत रह, हमसे कहन लाओ बेटा, 50 रुपये सुरती खाए के बा, ना देखो साग यहीं मारा हो। चला छेड़िए दिखावा ना। छेड़िए कहाँ ते गए? नैहरे गए तोहरे। नैहरे गई, नैहरे गई, दहिजरू के नाती हमरे। हमका छेड़ी लेके आवा यार तू। हाँ, जा, हम लाके देब तोका छेड़ी। नहीं, आज लेके आवा, हम बैठे जाते ना है। बिना छेड़ी ले आया जिन, ठीक है तू? लखिया जिन हमका तू आज।